ललकी दखिनहिया। का बात है ललकी दखिनहिया, तनहनी अपने अंदर बड़ा सुधार ले बताए। अरे कुछ अपन चोरी वोरी के कंठी माला छोड़ देला का? ए हमार बड़की जिज्जी, राम राम जपा करो, पराया माल अपना करो। तोन्हने जिंदगी में नाई सुधरबा, नाई सुधरबा, तोन्हने जिंदगी में नाई सुधर सकता। कुकुरे के पोछ नाई सीध होई, वैसे तोन्हने नाई सीध होबा। ए हमार बड़की जिज्जी, कहतो तो खटियावा पे बैठ जाइत, गोड़ पिराए लगले आवते आवते। कहाँ से रे ललकी दखिनहिया तोन्हने आवत है, तोन्हने के गोड़ पिराए लगले? ए हमार बड़की जिज्जी, अपने घरा से आइबे, और कहाँ से आइब? सुती उठी मने जैसे मान लो दूसरे के घर हम सुते गल हनी को। हमार बड़की जिज्जी अस पूछत बाटू। नानी लोगन, यही दुई परत से आइले तोहला गोड़वा पिरात बा। अच्छा कुल बैठ लिया, बैठ लिया। कहाँ रे तन्हे बड़े सौकेरे आज चली परला? जे आए हमार बड़की जिज्जी, डेराई गइलू का कि चाय वाय पियावे के परि जाई ललको दखिनहो के? हमार बड़की जिज्जी, डेरा मत, या तोरे पतोहिया के हथवा के चहिए पिए हमने दुनो जने आयल बाटी। का भइल, कुल बैठा है, चाय पानी पी के नाश्ता पानी कई के खाए पी लिया तब जाया तन्हने। तन्हने खातिर तो जानत बाटा खुला दरबार हमार घर दुआर बाय। वही के नाते हो हमार बड़की जिज्जी, वही के नाते नाई कुछ सोचा विचारी करीला हमने। जब हमने एक मूड बन जाला तब अपने बड़की जिज्जी के घरे चली देला। हमार बड़की जिज्जी अपने जनों से ज्यादा माने जाने नी हमके, तब हो हमार बड़की जिज्जी। ए हमार बड़की जिज्जी, काहे न कढ़ऊ तू अकाद गौनहिया बैठे बैठे? अतनी पने पतोहिया के हाथ दे दे हमार बड़की जिज्जी के, ललका दखिनो जिज्जी आइल बाटिन चाय पिए। दुलहिन, ए दुलहिन, तनी चाय सयारा बढ़ाई दी है, दू जने औरो आइल बाटिन। हमरी गुलाबी चुनरिया, हमें तो लगी जइहै नजरिया हो। हाँ, हमरी गुलाबी चुनरिया, हमें तो लगी जइहै नजरिया हो। हमरी गुलाबी चुनरिया, हमें तो लगी जइहै नजरिया हो। हमरी गुलाबी चुनरिया, हमें तो लगी जइहै नजरिया हो। चाहे तू मारा सासू चाहे गरियावा, चाहे तू मारा सासू चाहे गरियावा, चाहे तू मारा सासू चाहे गरियावा, चाहे तू मारा सासू चाहे गरियावा। बन गईली तोहरी पतोहिया हो, हमें तो लग जइहै नजरिया। बन गईली तोहरी पतोहिया हो, हमें तो लग जइहै नजरिया। हमरी गुलाबी चुनरिया, हमें तो लग जइहै नजरिया हो। हमरी गुलाबी चुनरिया, हमें तो लग जइहै नजरिया हो। चाहे तू मारा जेठनी चाहे गरियावा, चाहे तू मारा जेठनी चाहे गरियावा, चाहे तू मारा जेठनी चाहे गरियावा, चाहे तू मारा जेठनी चाहे गरियावा। बन गईली तोहरी देवरनिया हो, हमें लागे नजरिया हो। बन गईली तोहरी देवरनिया हो, हमें लागे नजरिया हो। हमरी गुलाबी चुनरिया, हमें तो लग जइहै नजरिया हो। हमरी गुलाबी चुनरिया हो, हमें लग जइहै नजरिया हो। ए हमार बड़की जिज्जी, दुलहिन के हाथ लगावा, हमार बड़की जिज्जी, गोहरावा दुलहिन के बलावा। ए हमार बड़की जिज्जी, चहिया लेके आवा, गटैया सूखी गइल गावत गावत। दुलहिन, ए दुलहिन, बन गई चहिया, लेके आवा तू न। मम्मी जी, सिर्फ आप बुला लेती हो, बुला लेती हो अपने सहेलियों को। बताइए मम्मी, ना घर में चीनी है, ना चाय पत्ती है, ना अदरक है, किस चीज का चाय बनाकर दूं मैं? पहले बता दीजिए, किस चीज का चाय बनाऊं मैं? जाए हमार दुलहिन, तनी पनिया गरमाई के लाई के दई देल हो तू चाय के नाम पे। मम्मी जी, एक काम करिए, आप ही पानी गरमा कर लाकर दे दीजिए। हमारे बस का बात नहीं है कि हम पानी गरम लाकर दें इनको चाय बनाकर। जिया ए हमार बड़की जिज्जी, जिया का तुहे बताई, ऐसे घर में पतोह राखी जाले हमार बड़की जिज्जी। ई तो हमार दखिनहो जिज्जी नंगी पुंगी की नाहीं लागत बा, देखत बाटू, आका का बित्ता कपड़ा पहिनले बा, आ न सेनुर पहिनले बा, न बिंदी, न टिकुरी, न लिपस्टिक। अबर ते अबर हो हमार दखिनहो जिज्जी, नाई देखत हो, पता न कान कौन गड़बड़ गिल्ला वाली बात बोलती बा। ओकर आवाजिया देखा, कवन भाषा ई बोलती है, चाइनीज वाला। आई कवनी आँखी देख के ले आइल हनी बड़की जिज्जी पतोह के, या का पौआ के अखिया बा, एतना ढेर अंखा आ सके। हाँ हो हमार दखिनहो जिज्जी, गवने दोगे तो पता न कान कैसे कहले सुनले, पता न कान के करे अथुआ से मने घुघुट काढ़ी लेती रहा, चेहरवा छुपी जात रहा, लौकतै नाई रहा, कैसन एकर आँखी बा, कैसन नाक बा, कैसन मुँह बा। आवार ते आवार हो हमार ललका बहिनी, बड़की जिज्जी के देखती बाटू, अबहिन नई नबेली घर में पतोह बा, न त चीनी बा, न चाय पत्ती ना बा, न अदरक बा, कौनो चीज वो बड़की जिज्जी के घरा में बा। का भेल ले ललकी दखिनहिया, का भेल? काहे मुँह बाबा ताकत है हमरे पतोहिया के, जैसे मानो बस हमरे पतोहिया के देखले ना है, नजर आई दे बा तोहनी। सहिए हो हमार बड़की जिज्जी, उहे त निहारत बाटे तोहरे पतोहिया के। आज तक हमने कहियो गहुँसे नाई देखली है, आज बित्ता बित्ता भर कपड़ा में देखत बाटे नीचे से ऊपर ले। का करबा ललकी दखिनही, देखत बाटा केतनी गर्मी परती बा। अभी सहरे का हइन त का करे, इनके नाई साड़ी पहिरे के लूर ढंग बाए। अउर सहरे मन का एसी मन का रहवैया रहनी है, कहे नी मम्मी जी बहुत गर्मी लगती है, मम्मी जी बहुत गर्मी लगती है। मम्मी जी, बोल दीजिए, ये लोग हमारे घर ना आया करें। क्यों आती हैं हमारे घर? ये सब आती है हमारा कपड़ा देखने। मम्मी जी, ये जब आती है घर पर, ज्यादा मेरे तरफ इन लोगों का ध्यान रहता है, ज्यादा ताक झांक करती है मेरे ऊपर। सच बोलूं मम्मी जी, मुझे तो लग रहा है मेरे जैसा ये लोग भी बनना चाहती हैं, मेरे जैसा ये लोग भी कपड़ा पहनना चाहती हैं। ए हमरे दुलहिन, तू बिलायती मॉडल पहिरले बाटू, कपड़ा बिलायती मॉडल रहा, हम लोगन देसी बाटी, देसिया सही बाटी। काहे न हो दुलहिन, काहे न एक दिन आपन कपड़ा ही बड़की जिज्जी के पहिनाई के देखा तू न, देखी बड़की जिज्जी कैसन लागइनी। आई हो यहाँ पर मजाक करने के लिए? काम धंधा तो रहता नहीं, बस ये आ जाती हो मुंह उठाकर मेरे घर पर, मेरी सासू मम्मी को भड़काने के लिए मेरे खिलाफ है। जाए हमरे दुलहिन, तू तो बुरा मान जाइलू, बुरा तू तो बहुत जल्दी मानत बाटू दुलहिन। कउनो बात नाई दुलहिन, असहिया बात है दुलहिन, बहुत गर्मी परत बा, तनी बच के रहा। का रे मोटकनवा, ए मोटकनवा भैंसिया, त बता कवन पंचायत में बटोरे बाटी, आय? अब नतोहिया आइ गइल बा, तबो नाई घर में से तोर निकरे के बहिराए के मन करत। बता, एतने बेर खेते का काम धंधा आइ गइल बा, छाटा गोड़ाई के, धाने के बिया बोवई के बाय, तोरे नाई कुछ समझ में आवत बाय, खाली खटिया कर तोरती बाटी, पतोह बनाई के देती बा, आ खटिया बैठ के खाती बाटी। ए हमारे बूढ़ा रानी मोरी, का एतना तू चिल्लाती बाटू? तुहे कम हम खिवाए है खटिया बैठाए बैठाए के, भुलाए गइलू? हम तोर पतोहिया रहनी, आज हमरे पतोहिया आइल बा। का हो दुलहिन, चहिया बनाए भइलू? ले आओ तू न गरमे गरमे तनी फूंक लेइत। मम्मी जी, ये कौन लोग हैं? ये कौन लोग हैं जो आज सुबह सुबह आकर चाय ही मांग रहे हैं? बताओ मम्मी जी, मेरा तो मन नहीं करता चाय पानी बनाकर देने के लिए, खाना बना दूं वही बहुत है। अरे हमार नईकी बहुरिया दुलहिनिया, ऐसे नाराज नहीं हो, हम बतावत बाटी के के है। हौ देखा ललका जन बाटी नी, और हौ दखिनहा बाटी नी, वो हमार दोनों देवरान बाटी नी, हमार दोनों सखी सहेलरी बाटी नी। हौ तोर अजिया सास ससुर बाटे। यही घरा की बुढ़िया बुढ़वा बाटे, ए दुलहिन, भुलाई जाइलू, रोज यहाँ लोगन के हिस्सा बढ़वाई के खाना बनवाई ला। ए बुढ़ऊ, बुढ़ऊ हो, आज तू जा बाजारे से जा, आज चीनी, चाय पत्ती और बर्तन खरीद के ले आवा। आज से अब हमरे अलग होई चलल जाई, हम तुहे बनाई के चाय देब, हम दोनों पी खाई लेवल जाई। देखत है हमार बुढ़ऊ, देखा, देखा, जब से पतोही के राज आई गल बा, देखत बाटा, देहिया गल के तोहर हेराई जाती बा, तोहर देहिया कहाँ गइल गल के पता ही नाई चलत बा, इतना हट्टा कट्टा बनल रहला। अलग होई के हमार बुढ़ऊ, तुहे उ चटकार चटकार रंगीन खाना बनाए बनाए खियाई कि तू एक महीना में दिधाए मोटाई जाबा। का ए बूढ़ा, का पइबू, का पइबू बेटवा पतोहिन से अलग होई के? चाहे जैसे हमरे बूढ़ा यही मुड़िया डुड़िया डार के बेटवा पतोहिन में रहा और खा, जौन एक बेला दुई बेला मिले। हमरे बाबा समझदार बाटे, हमरे बूढ़ा के दिमाग को पता न कान कहाँ सनकल रहाला हरदम। ए बूढ़ा, जवन कहलू तवन ठीक बाय, हमरे पतोही के सामने आज के बाद अगर कुछ कह देबू तो जान ला बहुत बड़ी बुराई खड़ी बाय, जान या ठिकाई ना। ठीक है मम्मी जी, आप लोग आपस में बात करो, हम जा रहे हैं, खाना बना कर लेकर आ रहे हैं अभी। ए बुढ़िया ढुढ़िया बुढ़ंची ढुढ़ंची, हमार पतोहिया रहा ने, तब नाई कुछ बोलत रहनी है। ए बुढ़वा ढुढ़वा, तनी समझाए दी अपने बुढ़ंची के, नहीं तो बुढ़पवा रद्द कई देब। जान ली हमका जिंदगी तबाह रद्द कई देब हमें, अगर हमरे पतोही के सामने हमार बुराई कई देहनी तो। ए देख ला, हम अपने पतोही के वेरियाई तो टुकारी तना, हमारे पतोही के सामने हमार बेइज्जती करती है बुढ़िया। ई कमीनाई बा, अपन कसर निकालती बा, बदला लेती बा। ये हमार दखिनहो जीजी, बड़की जीजी में इतना बदलाव कब से आई गयल हो, हमने नाई जान पवनी। देखत त बाटू पतोहिया के सामने में कैसे मुस्कियात रहनी, एक गुस्सा नाई कईनी पतोहिया के सामने में। पतोहिया जौन की देखा आइल इतना गुस्सा से गइल, तबो नाई कुछ बोलनी बड़की जीजी पतोहिया के अपनी। त का करबू हमार ललका बहिनी, अब बेटउआ नौकरी करलन तब बड़की जीजी नाई कुछ बोली होइहैं, नहीं तो बेटउआ इन्हें को रुपया नाई देई कमाई के तब। ए बूढ़ा, रहा तब सास का जमाना, अब आयल बा पतोहियन का जमाना, जनलू कि नाई? यही के नाते सास नाई हम बनल चाहत बाटी तोहरे की नाई। हम अपने दुलहिनिया के माई बन के रहल चाहत बाटी, ई जनलू कि नाई बूढ़ा? हम अपने पतोहिया के सुख देबे तबे हमार पतोहिया हमें सुख देई। तोहरे की नाई नाई ए बूढ़ा के अपने पतोहिया के छिनगावन डरले रही। एकदम से कम नाई हमार सासती कैले बाटू। अरे उ ससतिया जौन कैले बाटू ने हमार भुलाई नाई ए बूढ़ा। कुल चीजुआ लुकवावती चोरवावती रहा। का रे मोटकनवा, त बता, हमार जेठ बड़ी पतोह रहली, त हम तोसे का लुकवावली चोरवावली? का बाकी लगवले हो हमार बूढ़ा, का नाई चोरवाए बाटू बतावा? तेल नाई चोरवाए बाटू कि निरमा नाई चोरवाए बाटू, साबुन ना चोरवाए बाटू, कुल चीजुआ तू चोरवा चोरवा बक्से में धरती रहलू बूढ़ा। अउ वो बूढ़ा ताला कुंजी के साथ, अउ वही में बूढ़ा बक्से में तेल धरत धरत मल्लू खेतौनी कागद गायब होई गयल, कुल तेल गिर के खेतौनी कागद रद्द होई गयल। त रे बच्चा, हमार बुढ़िया जानबूझ के थोड़ी न गिराए होई, उ तो आराम से सैंतत संभारती रहली होई। हाँ बुढ़वा, हाँ, तोर बुढ़िया कहाँ काव करे ले, तोर बुढ़िया कुली सैंतत संभारत रहाई ले, लेकिन त मारे ला घर लाए फूक देहला, जरी गया सैंतत संभारत है। ए बूढ़ा टूढ़ा, अरे बुढ़ऊ सुढ़ऊ, चली जाए यहाँ से, जानला कि नाई, हम अपने पतोहिया समनवा तमाशा नाई कौनो खड़ा करे चाहिते। हे बड़की जीजी, तब हमने चलत है हमार बड़की जीजी, देखा तोहर पतोहिया नहीं हमें देख के रिसियात रहल भाई, तू रिसियाबू भाई, जौने में तोहरे पतोहिया खुशी बा, वही में तोहरो खुशी बा। तब का, तब केकरे में खुशी रही? हमार पतोहिया हमार बाय, चाहे नीके चाहे बेकारे, हमार पतोहिया हमरे कामे आई। दूसरवा के नाई हमरे कामे आई। लुत्ती पुत्ती ओत्ते जइहे, सास पतोहिया यक्का होइहे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।